बप्पा अम्मा देखे राह, हमरे दुइनो करब बियाह। तू काहे हीलत हू हमार तरुई? बिल्कुल चिंता करबे न करो, हमरे मर्दई तनिका शंका तुहें होहिन का न चाही। खाली अतवार भर रुकी रहो, थोड़ा रुपया पैसा के बंदोबस्त कइ लेई, तुरंत चंपत होइ जावा जाई हमरे दुइनो मिला। हम्मे दुइनो जने केहू हेरे न पाई कहाँ गयन। तू बिल्कुल टेंशन लेबे न करो भाई। भाई चिथरू, खाली मर्दाइन से थोड़ा जिंदगी पार होत है, हैं? बताओ हमें यका, आखिर कहूँ चलबो दुनिया में रहे खाए जरूरत तो परबे करी, वका खातिर तू का करबो? हमरे दुआ मिला जब साथे रहा जाई तो नून रोटी खाए जिंदगी बीत जाई, पेड़े छाहे, समझे को तैयार है नाई बाटी। खाली तू हमार साथ न छोड़ी, नाई मौका वारदात पर गच्चा दई दियो, हम मट्टी तेल होइ जाई बिना मतलब है काय। नहीं, नहीं, नून रोटी खाए के पेड़े छाहे रहे खातिर तो साथे नहीं भागब हम, का बताई जाई था। जब भसुअट होई तब हमें लेके चलो, हम ये मेर के तो कौनो काम करबे न करबे, का जाने रहो तू। मने तुमसे इतना बेपनाह खतरनाक वाली मोहब्बत हम करी थे पिछले 5-7 साल से, अब यह मोड़ पर आए के तू हमें इतना बड़ा धोखा दिए तैयार होइ गई, हाँ? मर जा माहुर खा के, का बताई जाई भाई हम। तुमको हमारे साथ भाग के चलना पड़ेगा, हम सारा व्यवस्था करके लेके आता हूँ, अतवार के दिने तैयार रहिबे, का जान लो। तेली भतार कई के पानी से न सौंसे वाला काम कर पाइब हम चिथरू, तुमसे साफ सुथरा कहे देत बाय। जब हमें राखे के शौक हुए तो जाओ अपने अम्मा बप्पा से बात करो, इज्जत आबरू के साथ हमसे बियाह कई के सम्मान से लेकर चलो, तब तो हम तोरे साथे रहे तैयार होइ जाब। अब नहीं कौनो बीएड में नहीं लिखा कि हम तो साथे भाग के चली गली गली छुछुआई, अब चार जने हमें हियर I. मने यह मोहब्बत और यह प्यार, बीच में अम्मा बप्पा की बात, यह में नाई चलिए का तुमसे बताए दिया था, हम माहुर खा लेब तोहार नाव लइके बदनाम कई के तब जाब। ये सही चिथरू, मर्द हुआ तो मर्दई देखाओ, मर्द बनो, जानो? ई मेहरारू मने कला छछन देखाई बंद करो और जाओ जौन कहे न तौन करो। अपने अम्मा बप्पा से बात करे के दम है ये नाई है, मेहरारू रखी है। ई प्यार मोहब्बत से केहू जिंदगी पार भय कि हमरे तोहार पार होई? दुइयो महीना नाई लागी, सारा प्यार मोहब्बत जितना है बतकैला सब बहिरे डरिया आई। यही से वही समझाई तो जाओ अपने अम्मा बप्पा से बात कर लो सहूलियत से, उनसे कह दो जौन हमसे कहा था, ओकरे बाद तब हमरे लगे आयो, ओकरे पहले आपन शकल ना दिखाओ, जानो? अरे चिथरू भैया, हियाँ खेतवा में काहे रोवत गावत बड़ा? कोई माजरा होइ गा है का? जाओ काका, जान पौते नाई हो कुछु। चिथरू और मुलका के मोहब्बत पिछले 5-6 साल से यह इलाका में चर्चा का विषय है। ना इनके अम्मा बप्पा उनका देखा चाहे, ना उनके अम्मा बप्पा इनका देखा चाहे। अपन ही फोन से पैदा हुई बेपनाह मोहब्बत है, वही के चक्कर में दुनो जने परा होई हैं और काव करी हैं हियाँ खेतवा में ठाड़ होई के। हाँ काका, जब मुलका हमें न मिले हैं तो हम मर जाब माहुर खा के, का बताई देत हैं। गजब का बौरहा मनई हो तू चिथरू। मर्दक चोला पाए है तो मेहरकट्टई वाली कौन बात कही तू करे शुरू कर दे है बात। जाओ पहले सिद्ध करो कि तू न कमाए खवाए लेबो, कुछ मेहनत करो, 10 पैसा पैदा करो, जानो? ई लफाजी के जिंदगी नाई पार हुए। जब तू 2 पैसा कमाए लगबो, कथू करम लायक हो जाबो, तो इनके अम्मा बप्पा पूछ के लइहैं तोहार बियाह कर दे हैं। कथू करम लायक है नाई हो, मोबाइल काने में लगाए लेफ्ट राइट करत हो रोड मास्टरी, ओकरे बाद सौ कितने बड़े बड़े। हाँ भैया चिथरू, यका खट्टी न हिलो, जाओ कुछ मेहनत मजदूरी कई के 2 पैसा कमाओ, और जब कमाए लगबो तो तोहरे अम्मा बप्पा का मान ले हैं और इनहू का अम्मा बप्पा मान ले हैं। ई कायरता वाली बात कही न करो। यह तो हमहू समझाई थे ना कि दिया से काका, लेकिन ये माने तैयार ना है, कहते हैं, "भाग चलो हमरे साथे।" हम यही में भाग भी आई के ना जाब कहूँ, ये चार मनई हम मैं तो कहीं हंसाई हिया गाँव का। अरे बच्चा, तू बिल्कुल सही बात कह रही हो। ई कौन आदत हुए कि घर से भाग ठाड़ हुए महतारी बाप का ठेंगा दिखाए के? अरे वनहु कुछ अरमान है, इतना बड़ा तुम्हें पाल पोस के कीन तो अब कथू लायक बनो, प्रेम से बियाह करो और शान से जिंदगी बिताओ। ई का तरीका इख्तियार किया हो चिथरू? नहीं, नहीं काका, तू नीक बता दियो है। आज ही जाइत है हम, अब घरे ना रुकब एक घंटा। जाइत है 2 पैसा कहूँ कमाब और कमाए के रुपया लइके आइब, अपने रुपया से आपन बियाह करब हम। हाँ, अब तू किहा है मर्दई वाली बात। जाओ, किराया भाड़ा ना हुए हमसे लियो, समझो?